भैया, अब हम का करी? 1000 एक जन के कर्जा हन, फिर 2000 एक जन के कर्जा हन, फिर 3000 एक जन के कर्जा हन। हम कहाँ देबै? हे प्रभु, हे प्रभु। और दुनिया कर्जा हमरे मूड़ी पे यहाँ आवत है, वो बजावत है। हम कहाँ देबै? अब एक जने भैया हैं, उन्हीं से हम बलाइत है और उन्हीं से हल निकालित है एक जगह। ओकरे बाद में यहाँ वो भैया जौन कहिहैं, वो काम करबै। बब्बू, गड़ियो में यहाँ पेट्रोलो नाहीं है, हम का करी? तेलवो नाहीं है, कौवो नाहीं है। जाए। और भैया, का हाल है हो? बढ़िया भैया। और कैसे हियाँ घूमत हो? कुछ बड़ा परेशान नजर आवत। बहुत परेशान हन भैया। अब गड़िया से हम परेशान हन, वो कर्जा दुनिया का मुड़िया के यहाँ हमरे है ना, वही गड़िया बेचा चाह रहे हैं। ई गड़िया बेचा चाहत हो? हाँ। तो मने एका बेचवाई दी? हाँ, बेचवाई देते तो अच्छा रहत। तो ठीक है। बहुत मेहरबानी। नहीं, सुनो, सुनो, बेचवाए हम देबे, लेकिन मने कुछ हमरो कमीशन रही। बहुत रही। तब ठीक है, तो हम बेचवाए जौन कहबो, जौन देबे भैया। अब जौन कहबे नहीं, तोहर कुल गड़िया के पैसा ना ले लेबे। अरे, थोड़ा बहुत। ठीक है, चलो ठीक है। हमरे बारे में आप सोचबो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, ठीक है, थोड़ा बहुत। ठीक है, तो हम गाड़ी तोहर कितने तक बेचबो एका? एका बेचे के रहा मतलब 30-35 हजार रुपया दवा दी। 50,000। 50,000 ज्यादा हो जाते हैं। ना, ज्यादा होई, ज्यादा ना होई। मतलब कितना तू टोटल ही बताओ, तुम्हें मतलब कितना दवाई दी तो चल जाई? अब 2-4 हजार ये नहीं, नहीं, मतलब यार देखो, जैसे तुम्हार मुसीबत है, तेरे पास परेशानी है, हाँ, हाँ। तो अगर मान लो हम बेचवाई दी, तो मतलब कितने तक तहार एक दाम बताओ, जैसे जितने तक बिकाई जाए, मतलब 30,000। 30,000, हाँ। 30,000 चल जाई? 30,000 पूरा फाइनल। पक्का? हाँ, पक्का। तो ठीक है, तुम्हें 30,000 जौन है, हम दवाई दी थे, ऊपर दल्ला जौन पाइब तौन हम ले लेब। हाँ, हाँ। ठीक है? पक्का। तब ठीक है, ले लियो भैया, और का? ठीक है, और का, तब तू ले जाओ गाड़ी और हम देखी थे कहूँ, हाँ। और अगर कोई मिलत है हमसे, तो हम तोरे लगे फोन लगाई। ठीक, ठीक। ठीक है? ठीक, ठीक। तो ठीक है भैया, जाओ। ठीक है भैया, जय राम। जय राम जी, जाओ। कहा तो रहे हमसे कि हमें गाड़ी खरीदे के यहाँ है, अब वही बेचे हैं शायद भैंस वैंस पे हैं, चरचरान उन्हों हमसे कहते रहे गड़िया हमें बेचे के है, तो जाई हम भाई से नहीं मिल ली, देखी के जाने मतलब वाह हुआँ बैठा है, देखी थे अगर ये कानौसनी अगर तैयार होत हैं तो चलिए, हम कहत रहे ले कोई ले ले हैं, नहीं तो अगर ले हैं तो मुँह से कहबे कि हमें कुछ दे हैं वहाँ अगर पैसा कौड़ी, तो हम भैया हमें बीचे पड़त इनसे तो मिलबे की ना। मान लो 50,000 लायक तो गाड़ी है यही। अब ये कहनी 30,000 में मतलब हमार बात बन जाए, वह मुसीबत के मारा है परेशान हो, तो बाकी ऊपर दल्ला लेबे हम जितने पटाए पैबे। अब उन्हों भैंस बेचे हैं दुइ दुइ ठो, पैसा है इन्हीं के चापम चाप। तो चली थे पांड़े जी से मिली थे, देखी थे ये कहते रहे। तो ठीक है भैया, अब चली थे हम पांड़े जी के लगे। तो वाह हुआँ पांड़े जी बैठा है, अब चली थे उनसे हम मिली थे। अब वो ले कहते रहे गड़िया। का हाल है मौर्या भैया? भैया पाए लागी। जी बाबा। अरे तू ही कहिया हम हेरत रहन। का भा? और तू जो हमसे कहो रहा, हमसे कहो नहीं रहा। उठाओ चलो बताई तुम्हें हम। जो हमसे कहो रहा गड़िया लिए कहिया। अच्छा। तो एक जने जौन है, बहुत परेशान है। अब वो कहत रहे कि गड़िया जौन है कानौसनी हम बेच देबे। अच्छा। अब देखो तू हो हमार खास आदमी, हाँ। है, और तुका विश्वासो है। हम लेबे गड़िया सेकंड हैंड में यहाँ हेरी थे कहूँ। बस, बस सेकंड हैंड एक बात हम करी थे। और गड़िया तई ठीक ठाक रहा। देखो अगर तोहरे बात पे हमें विश्वास है कि देखो मौर्या जी हमें कहूँ फंसइहैं नहीं। नहीं, अरे बिल्कुल, बिल्कुल। अगर कहूँ मैं गाड़ी हेरी है तो ठीक ठाक बतइहैं। हाँ। और पैसो कहे मतलब मुनासिब लगवायो कि जौन जान तो कि नहीं, नहीं, तो मने 4-6-10 हजार कुछ कम रहा है। मने कितना रुपया तक लगइबो? अब रुपया तो हम लगावा चाहिए कम से कम आया तो 30,000। 30,000 नाई, मने जैसे कुछ और ऊपर बढ़ जाओ तो काम हो जाए। तो दे दिया, 35 दे दिया, लेकिन गड़िया ठीक ठाक रहे, ई हमरा कहे मतलब है। ये गाड़ी ही बड़ा बढ़िया 50,000 रुपया मांगत है। कौन गाड़ी हुए? सिटी 100 ऐसे कुछ ही गड़िया बतावत रहे, मतलब बढ़िया गड़िया है, पिकअप बहुत है ओके। अच्छा। हाँ, अगर गियर लगाई छोड़ देबो तो एकदम उठ जाती। तो चलो देख ली गड़िया। गड़िया देख लियो। और सुनो, वह है गरजुआसा, हाँ, और गड़िया हम देबे दवाए, ठीक है, लेकिन कुछ मने हमार मने जो अरे हम तुम्हें दे देब, 1,000-500 दे देब, वहका कत्ती ना परेशान हो तू, खाली गड़िया हमें कहूँ हेर के वाह, उन्हें जिनका खरीदवाए देना मर्दे, वो चला गए, तब से कहीं पैसवे हमें नहीं दीन, इसे तनी भरोसा का उठे। अरे तू हमरे ऊपर तुम्हें नहीं विश्वास है? नहीं, विश्वास तो है पांड़े जी, ऐसन कोनो बात नहीं, विश्वासवा तो है, लेकिन तब ठीक है, तब मने गड़िया चलो देख गड़िया लो। चलो हमें दिखाई दियो। ठीक। और हम पैसा हम जाई बैंक से उठाई ली, ओकरे बाद बताओ, जब कहो तब ले ली। अच्छा। हाँ। या लो मोबाइल आपन ले लो। तब ठीक है, और का? हाँ, हाँ, गड़िया दिखवाई देते हो। ये गड़िया दिखाई दी, वाह, हुआँ बैठा है, जो गड़िया देखत हो वाला, यह गड़िया हुए। अच्छा, अच्छा। हाँ, देख लो गाड़ी, गाड़ी एकदम नंबर वन ही भैया। हाँ। हाँ, गाड़ी में तनको आप शिकायत ना पइबो। यह गड़िया होए। तो गड़िया तो यह हुई, लेकिन सर्विसिंग वर्विसिंग नहीं कराए सब कराए हैं सर्विसिंग वर्विसिंग। अब का नाम से नहीं, या लेंगे देख लो, लेंगे देख लो। तब बुलाई उन्हें हम। गड़िया होए तो का बुलाओ। बुलाई थे, भले चलावे लग देख लो। ए भैया, हियाँ आओ, हियाँ आओ। या गड़िया तू बेचे कहते रहे हो, तो भैया का लायन है। अच्छा, अच्छा। तो ये कहीं चबिया उबिया दियो का चलावे लायक देख ली। चबिया दी? या लियो भैया, लियो, चबिया लियो। निका चलावे लायक देख लो। चलाई देख लिया तो अच्छा रही। अरे बिल्कुल। चलाई लिया तो और अच्छा रही। अरे तो का पैदल चलावे पड़ता भैया? ना, स्टार्ट करके हम दिखाई थे। अच्छा। अरे कम चलाए हैं ना पांड़े जी। हाँ। ऐसे आओ, ऐसे आओ, ऐसे। आओ देखो, पिकअप का बहुत तगड़ा है। पिकअप उकअप में है। तो दमवा कितना दिए पड़ी बताओ? अब दमवा, भैया जाओ बैठो, हम बात करे ले। आप जाओ बैठो वहीं पर। दमवा 50,000 ये कहत रहे। हाँ, 50,000 ज्यादा है। और रुपया तुम्हें दिया हम 35,000। 35,000 नहीं, रुपया दे दो 40,000। नाही, 35,000। 40,000 में हम पटवाए दे। सुनो, ऐसन है, आप 40,000 रुपया जौन है, हाँ, आप दे दो, ठीक है? 40,000 ज्यादा मांगत हो बाबू, माना करो मौर्या जी। हाँ, 35 तुम्हें दे दे, बरे कुछ माना करो। देख, हमार नहीं देखो, जैसे वो परेशान है। अब गड़िया में नहीं, अब भाई जाबो निकलवावे का, 60,000 से नीचे ना लागी बाबू। ओहो, अब कुछ भी। लेकिन अब वो गरजुआसा है तो हम तुम्हें जानी थे कि उन्हें जानी थे, बताओ। वो ठीक है गड़िया। कौनो चीज यार, हाँ, तब ठीक है। से पूछें। ठीक है, तब 40 तू दियो, ठीक है। हाँ? ठीक है, और का, ले लियो, चल से ले लियो। जब नाई मानत हो तो। तब ठीक है, और का तो। अरे दिक्कत तो पैसा मतलब आज डलवाई दियो, फोन पे करवाई दियो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। पैसा पहुँच जाई। तब ठीक है, ले जाओ गड़िया, और का। ठीक है महाराज, हाँ। अब दिक्कतिया ई रहत है ना, हाँ। लड़कन का सुबेरे स्कूल छोड़े ले जाओ। अब वो बात ठीक है, हाँ। सुनो। ओकरे बाद अपनो कुछ जजमानी काम या लाइट वाइट का काम देखे। चलो ठीक है, तो 40,000 में तहर मान लो दवाएं, तो मने हमें हमार वाला कैसे हुई? तोहार हम मार दे, 1,000 रुपया गूगल पे कर। 1,000 नहीं। हाँ। 1,000 नहीं, कुछ मतलब और बढ़ाई दो भैया। देखो, इतना मने मेहनत किने, परेशान भेने। अरे, तुम्हें चाहो पानी पियाई दो मौर्या जी, काहे परेशान हो? चाहवा तो तहरे हम पीत है। ब्राह्मण आदमी हो, खाए पिए, खवाए पिए, हमी के चाहिए, लेकिन बरते तहरे तो खाए पीते हो, हमरे का है? हाँ? परेशान मालिक मलकार हो, बात ठीक है, लेकिन दे दे तुम्हें, हम पैसो दे रुपया तू 3,000 हमें दे दी, ठीक है? 3,000 तो बताओ, 40 तुम्हें वहर दे। अब 40 तो हमें का दियो भैया, वो हम का पाए? ठीक है? जौन है वहर, जौन है 3,000 तू मांगत हो। एहमे ना राखो, 1,500 तुम्हें हम दे। चलो ठीक है, तब ठीक है, हाँ? ठीक है, जाओ तो मार दियो अब, मतलब, फिर कही दियो संजवा बजे। भैया, हियाँ आओ, हियाँ आओ। मोटरसाइकिल महाराज। हाँ, पायो गाड़ी, अब तू जाओ भैया, ठीक है, तब आए। हम तो कहते हैं कि देखो, ऐसन है, यहाँ जाइए का, बात बन गए, अब ठीक है। हाँ, हाँ। और महाराज का गाड़ी दिहन दे। दे दियो। 30,000 में कहो रहा। हाँ, हाँ। तो 30,000 में यहाँ 1,000 कमाई दिहन। कमाई दिहन। कहीं नहीं, 1,000 भैया, तो हम कहें ठीक है, परेशान, देखो, ऐसन है। हाँ, हाँ, सही बात है कि परेशान आदमी। सुनो, सुनो, हाँ, हाँ। तू रहो परेशान हो। हम वो परेशान आदमी रहे। तू रहो परेशान, तो हम सोचन कि तहार दुखा हमसे देखे बर्दाश्त नहीं भा। हाँ, सही भैया। आए? सही बात। तो ये वजह से सुनो, अब हम तहार दर्दिया समझे थे, तो हम बहुत मुहाइत है, जाने हो? तो 29,000 में यहाँ बात होइगा, लेकिन 29,000वा जो है संजोग पे करी है, तो ओमा हमें का देबो, तू 5,000 कहो रहा देबे। देबे भैया, बिल्कुल देबे, 5,000 छे ले लिहो। छे ले ले तो तहार कैसे 22,000? अरे, कौनो दिक्कत नहीं भैया। तब ठीक है, और का? बहुत बड़ा है। वैसे हम बहुत ईमानदार आदमी हैं। हम बेईमानी जो है, नहीं, नहीं, हम बेईमानी देखो, हम बेईमानी आज तक कोई नहीं की है। वही, वही बताए। भैया, तो सौदा पटिका है 29,000 में, अब ये हमें 5,000 मान लो देते हैं, तो 24,000 रुपया मने भैया, 24,000 रुपया तोरे मोबाइल में यहाँ संझक दुने आई। ठीक है, तब ठीक है, चलो और का संझक आई जाई, जाओ। ठीक है, ठीक। देखो भैया, ई हुए देखो दिमाग के काम, दिमाग के काम होई। 15 से दे हैं पांडे जी, और बेचे हैं 40,000 में यहाँ। मोटरसाइकिलिया। 40,000 मा मोटरसाइकिल बिकान है, 24,000 कुल हमें नहीं दे के यहाँ है। बढ़िया फायदा हमार होइगा। यस कुल लाग जाए जुगाड़, ऐसे कोनो और कोई मिल जात मुल्हा ऐसे, तो फिर कवन परेशानी है? तो ठीक है भैया, तो आप लोग वीडियो देखत हो सबे, तो अगर ऐसन कोनो होए भैया तो बतायो, गाड़ी घोड़ा हम बहुत बम्पर खरीदवा के बेचवाए दीत है। और दलाली वलाली हमरे अंदर छुए हुए नाई है, ना हम कुल जानी, ना कोई को पैसा हम लेई। देखो, ईमानदारी सौदा हुए, पांड़े जी का जरूरत रहा गाड़ी के, ये पाइन गाड़ी, अब उन्हें जरूरत रहा बेचे के, हम रहे मुसीबत में, यहाँ कर्जा रहे, बौरहा रहे, कहूँ 10,000 12,000 में कर्जा रहे, अब वही महिया होई के वो परेशान, तो मौके के फायदा हमरो होइगा, बढ़ के बढ़िया बच के 10,000 ही बचा, और 10,000 ही बचा, और ओकरे बाद महिया वो महिया 5,000 और मिला, तो अब 15 से दे हैं पांड़े जी। तो भैया बहुत बढ़िया मजा आवत, चलित है अब हम। दोस्तों, हम हैं मौर्या और ये हमारे विकास पांडे भैया जी और ये हमारे मनसाराम भैया जी, ये हमारे बिट्टा महाराज जी हैं जो कि यावर से हैं और ये सब मिलकर के हमें आशीर्वाद दे रहे हैं। हमारा कॉमेडी कैसे लग रहा है आपको? आप सभी लोग को अच्छा लगे तो लाइक कमेंट करके अपना प्यार दुलार दीजिएगा। बहुत बहुत धन्यवाद। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद।